हेलो, जय राम प्रधान। जय राम, जय राम। कबे सुखवा खा लिहेस सहित? हाँ, हाँ प्रधान जी, हम तो खा लीन है। काहे, कौनो काम रहा का? हाँ बे सुखवा, नरेगा में काम आए बाटे। और अपने ही गाँव में काम बा, जाने, बहरे वहरे ना जाए बा कहूँ दूर। अरे छेदी काका, नरेगा में काम आए बा हो, प्रधनवा फोन करे बा। अरे पूछ, पूछ प्रधनवा से, कहाँ बा कमवा? हेलो, हाँ प्रधान जी, अरे कहत है कि कमवा कहाँ बा, कौने जगह है? अबे बतावत तो हई सारे, ही अपने गाँव में बा, कहूँ बहरे ना जाए बा। अच्छा, अच्छा, अपने गाँव में बा? कौने जगह आई फिर हमरे सब? अच्छा, कई जने अउबा? तै अउबी, ओ छेदी काका है तोरे लगा कि नहीं? हाँ, हाँ, प्रधान जी, छेदी काका ही आए हमरे लगा। एनहू आई है कमवा पे। हाँ, तो सुखी बेटवा, तू और छेदी दोनों जने चला आवा ही बनवारी घरे। अच्छा, प्रधान जी, बनवारी भैया के बुलाइ ली का? ओनहू नरेगा में काम करे कहत रहे। अरे सारे, बनवारी के ना बुलाइस। अच्छा, तो ठीक बा, ठीक बा, हम और छेदी काका आवत है फिर। जल्दी से कुदार फरुआ लेके बनवारी घरे कवारी आवा। ठीक है, ठीक है प्रधान जी, आवत है, आवत है। जय राम। जय राम, जय राम। चला छेदी काका, नरेगा में काम ठिकाइगा। अबे सुखवा, बड़ा दिन होइगा बे, नरेगा में सार कमवे नहीं आवत रहा। आज केतना दिन बाद काम मिला बा। चल अब दिहाड़ी करा जाए, ओकरी बाद संझा के फिर शीशी लगाई के बढ़िया मजा करा जाए। हाँ, चला, चला छेदी काका। हाँ बेटवा, हाँ, और आगे ले, और आगे। हाँ, बताया प्रधान। हाँ, और आगे, और आगे ले। हाँ, पूरा घर गिरा दे सारे के। हाँ, बतावा हो प्रधान, कहाँ कमवा करे के बा? अरे सारे, यहीं करे के बा कमवा, और का बिल्लाइत में जाए के बा? अच्छा प्रधान, यही कमवा बा हो, का काम बा? अब काम इहे बा, हियाँ से एक ठी हाईवे पास भा बा। बनवरिया घर तोड़ तार के अप्पा से हाईवे बने। अरे ई का कहता हो प्रधान? अरे प्रधान राजू, बनवारी घर तूर के हियाँ से हाईवे बनवावत हा? बुढ़ऊ, हम ना बनवावत है, सरकार पास के बा हियाँ से हाईवे। ई जौन घरा है ना, ई सरकारी जमीन में बना बा। यही से ऊपर सरकारी आदेश आए बा कि घर तोड़ के हियाँ से हाईवे पास होए। अरे प्रधान, तो बनवारी भैया जानत है ई सब कि नाय? बनवारी भैया से बताया कि नाय? हम काहे बताई सारे, हम का खबर है बनवरिया के? अरे घरम ना होए बनवारी, सोत ओत होए सब। वही त घरा गिरा, वहीं दबा के मरी जाए। अरे सब यहाँ काम कराए आया है कि कानून बाँचे? अरे प्रधान जी, बनवारी यहीं दबा के मरी जाइए और हमरे सब यहीं पर से हाईवे बनाई दिया जाए तो हमरे सबका पाप लागे, पाप। अबे सारे सुखवा, पाप पुण्य सारे छोड़, एक ही काम जितना जल्दी खत्म करबा तोहरे सब उतना ज्यादा पैसा मिले। हाँ, नरेगा में जितना मिलत रहा वही डबल टिबल मिले। हाँ, हाँ, हो छेदी काका, अरे पैसा तो डबल मिलबे करे, ऊपर से दारू मुर्गा फ्री रहे। अरे यार, पूरा हो प्रधान। अरे यार, तो प्रधान जी बतावा, चाहे बनवारी घर हुए, चाहे टनवारी के, सब तूर डरावा जाए हमरे सब। हाँ, रुका, रुका, पहले जेसीबी से घर गिरावे दिया, ओकरे बाद तोहरे सब समथर किहा। हाँ, जेसीबी वाले भैया, आगे ले, आगे ले ले बेटवा, आ दे पूरा घर सारे। अरे हुआ देख रे चुलबुला माई, अपने घरा के लगा जेसीबी ओसीबी के साय बा। अरे हाँ, तब तो बहुत मनई देखात है। अरे चल देखी तो अपन घरा तो ना सारे गिराई देता है। ये कवन हुआ है ये काटे, ये चलो देखी तो। तो प्रधान जी जल्दी जल्दी गिरवावा राजू घरा, ओकरे बाद हमरे सब अपन काम शुरू करी। हाँ छेदी काका, ए जेसीबी वाले यार जल्दी करा राजू, तू तो बहुत सुस्ती से काम करता है। आओ राजू घरा जल्दी से सारे के, तबे बनवरिया आ जाए तो सार बवाल मचाए। ओ तोरी ऐसी के तैसी। का कहता रे तोरन सारे? अरे हमारी मैया, ई तो बनवारी भैया आइ गए। अरे अब बपैया, अब का हुए? ई तो सार प्रधनवा आए, ई सार का करत बा हमरे घर आए के? का हुआ प्रधान? हमरे घर का करे आए हा? हमरे नाव से कॉलोनी आवे का? बे ले ली हूँ मटका कॉलोनी। मैं वोटवा देहे रही हूँ कि कॉलोनी मांगतिया? तो भैया काटू का करे हमरे घर आए हा? कॉलोनी आए रही हो, आइए काटू खाइए, हमार लेटरिन आ रहा खाइए। अरे सारे प्रधनवा हियाँ हमरे घरा का करे आए है सार? ई सारे जेसीबी ओसीबी लइके का करे हियाँ आए है? जेसीबी से तोहार घर गिरे, जाने? हाँ, हियाँ से हाईवे पास भा बा, हाईवे। जवन तोहार ई घर बना बा, ई सरकारी जमीन में बना बा, जाने? खुद तोरी ऐसी तैसी प्रधनऊ। सारे ई जमीन हमार दादा बाबा हमरे नाव कइके गा है। सारे तू कहता कि सरकारी जमीन है, तोरी प्रधान की ऐसी तैसी। ए लखा बनवारी, तोहरे गुर्राए से हम डराए ना जा, जाने? यहने एक पाला आए हैं, पूछ लिया इनसे। ई तोहार घर जवन है, सरकारी जमीन में बना बा। ऊपर से आदेश आए बा, ई घर तोड़ के, ए ऊपर से हाईवे पास होए। एक पाला आवा हो, आवा, इनका दिखावा कागज, नक्शा दिखावा इनका जमीन के। हाँ, ये देखिए बनवारी जी, ये नक्शे में देख लीजिए, साफ साफ लिखा है, ये तुम्हारा घर जो है सरकारी जमीन में पड़ रहा है। अरे नेक पलाऊ, तू घूस खाए है? ये लखा नेक पलाऊ, टेक पलाऊ, ई नक्शा नक्शी हमें ना दिखावा जाने। ई घर ऐसे नहीं बना बा जाने, ये हमारे खून पसीना कमाई लागी बा। अब चाहे खून पसीना कमाई लाग होए, और चाहे डाकू हसीना कमाई लाग होए, जाने दुलहिन, अब सड़किया पास होई गया बा, हाईवे हियाँ से बने। प्रधानवा, हैया काटो, कैसे तो बनाउबा हमरे घर मा से हाईवे? चुलबुला क माई, इन्हन सारे कुल मिला है, कुल का सारी घूस खवाए बा। अपने सब एका सारे कोड नाहीं दे रहन, वही सारी बदला निखारत बा। बदला तो लेबे करब सारे बनवरिया, केतनी दाएं सारे तोर गोड़ छुए रहन कि हमें वोटवा दइ दे, दइ दे, लेकिन सारे ऐन टाइम पे सारे ते वोट नहीं दे समय। अब सारे चुन चुन के सारे बदला लेब हम। तोहार बदला हैया काटो, अब तोहरे मुँह में डाल दियब। देखी थी तू कैसे हमार घर तोड़ा था। जब तक हम जिंदा है तब तक हम अपने घर के एक ईंटा न गिरे दियब। अरे आ जेसीबी मंगाए, जेसीबी अब्बा 1 मिनट में, 1 मिनट में घर आवारा चकनाचूर हो जाए। अरे हमरे घरे में जेसीबी टच होइ गए तो सारे तैका मार के गिराइ देबे ही। हाँ भाई, हैया काटो, अपन भलमानसी चाहे तो ये भागे जाया। नहीं तो मछड़ा छड़ा उखाड़ के फेंक दियब। अरे उ प्रधानवा पिछवा सारे कौन दुइ मिला खड़ा है? सुखवा है का? औ अकवा हमरी जान छेदिया है का? अरे सुखिया, छेदी काका तो मिला है। अरे नाही, नाही बनवारी, अरे नाही ओ दुलहिन, हम नाही मिला है एकरे साथे। अरे भौजी, हमरे से तो खाली नरेगा में काम करे आवा गा रहा गा। हाँ हो बनवारी बेटवा, हमें ना पता रहा कि तोहार घर गिरावे के ताईं सार प्रधनवा बुलाए बा। इन्हना सारे सुखवा उखवा मिला है एक साथे। अरे नाही बनवारी भैया नाही। अरे सुखवा सारे काहे डरात हा तोहन? अरे पैसा मिले डबल, सारे डबल तिबल मिले। सारी प्रधनवा कुल का पैसा खवाए बा, घूस दे बा। देखा बनवारी, तुमका प्यार से समझावत है, समझ जा। ई सरकारी काम है, एमा अड़ंगा न डारा, नहीं फंसी जाबा। अरे काहे अड़ंगा न डारा बा? हमरे घर मा से सारे रोड बनाउबा, हाईवे पास कराउबा, और सारे हम कुछ न बोलब। अरे ई प्रधान के ऐसी तैसी। आ थई प्रधान सारे भाग जाए हमरे घर से, नहीं तब्बे उठाउब लाठी सारे मार मार ही गिराई दियब। ए लखा बनवारी, ज्यादा उ करबा, अब्बे बलाब पुलिस और लई जाए सारे जेल में तुमका। जाए दुइनो परानी जेल में चक्की पिसबा। अरे वसे पहले हम तोर मर्डर कर दियब, तो भागिन जाए सारे हमरे घरे से। कहा थे प्रधान भैया का तो भागी जाए हमरे घर से। नहीं तुम्हार खोपड़ी खराब है, अब्बे ही गिरा गिरा मारो तुमका। मटका तू हमें धमकी दिया थी, हाँ? तोहरे धमकी से हम डराए जाब? हमहू प्रधान भई है गांव के प्रधान, हमरा ऊपर तक पहुंच गया। पुलिस दरोगा सब हमरे कांटेक्ट में है। अरे तुमका इतना समझ में आई, तू लाते के देवता हुआ, लाते के, तू बातें से न मनबा। चुलबुला क माई रे, अटैक कइ दे सारे के ऊपर, सारे कहीं गिराए मार खूब। हाँ, हमहू के लागत बा एका हैया काटे का मजा चखावे के पड़े। अरे छेदी काका, मामला गरम होत बा। हाँ सुखी बेटवा, चल भाग हियां से सारे, नाही तो अपने सब पेला जावा जाए। चला छेदी काका, भागा हियां से, नरेगा न टरेगा। चुलबुला क माई देर ना करब अब। का सारे के मछिया वहाँ गिरा, सारे के मार खूब। लखा बनवारी, तोहरे हर काय सामने डरा जा जाने। कि जो हैया काटू तुमका हम बतावत हई। अरे मरी मैया हो, मार लगे, मार लगे। ए, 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 तू कहाँ सारे भागा, तू ले लिया कुछ। हाँ, चुलबुला क माई, तनी गिर के मार सारे का। हैया काटू, हमार घर तोड़बा तू। ओ, अरे मरी मैया हो, अरे छोड़ दे रे मटकी। अरे मरी मैया। अरे घरे मा से हाईवे पास करवाया, हैया काटू, तू भगवती घर। भैया हो, मार भगवती मटकी, भैया। मारे का देख, हमें मारा थी। अरे, उठे ना चुलबुला पप्पा तो हमारा। अरे, नहीं रे चुलबुला भाई, हम मारो तो हमरे ऊपर केस बने। और तू मरबी तो तोरे ऊपर कौनो केस ना बने। मार, मार, मार सारे।